दुइ ठे पतोह है, एको मिली पता ना बाटे कहाँ है। ए बड़की, छोटकी रे, सुनत हई? एकर फोन आवत बाटे। हेलो। हाँ दीदी। हाँ भैया बोला, और बतावा। और ठीक बा दीदी, कहत रहने घर नहीं बू? आई तो भैया, जौन हमार पेंशन आई बाटे है 50 लाख। अच्छा, अच्छा। तब के जाई, जौन निकलवाई लेई। हाँ ठीक बा दीदी, तनी हमहू दे दू, तनी बहुत काम रहा है। चला ठीक बाटे, दे देब जौन है, तोहर को तोहर दे देब, बड़की दे दे भैया। हाँ, हाँ, ठीक बा दीदी। ठीक। तब दीदी कब अइबू? आज पैसवा निकाले जाती भैया, जौन बिहान उहान संझा ला तब आई थे। ठीक है दीदी, ठीक है। ठीक? हाँ। चला ठीक बा, रखा थे। बुढ़िया के 50 लाख रुपया मिली, हम तो जानते नहीं बुढ़िया, बुढ़िया इतना पैसा आए बुढ़िया के। हाँ? चलत हई बुढ़िया के हम मीजब दबाई, काम हम कुल करबे, बुढ़िया हमें मानी, हमें देई 50 लाख तक। लागत रहे ना आज कई दिन से। हेलो अम्मा, पानी मांगत रहू का? मांगत रहे पनिया, तू कहाँ रहू? हाँ, सब जने जौन हम। अरे हम घर में साड़ी उड़ी कुल रखत रहे, फैला रहा, हमके रख देई। बहाना जिन मारा करा, यहाँ मनई जौन पियास ना ते मर जाए और पानी लिया के दिहू जिन केहू जनी। सुने ना, टीवी चलत रहा और हला पी ले पनिया, कब बस काम करत करत थक गए हम खुद ही। हम तो चली खाई दे जो पत के, एक जने पता का करत है। बड़की का करत है? पता नहीं, मैं ना पता का करत है। हम थोड़ी काम उम के खाली भए, हमके सड़िए चौपत के रख दे। चल अच्छा ठीक बा, हम कहीं जात रहे, कुछ काम रहा, इधर जाती है, वहाँ चल आई थी। ठीक बा, जा। जानू? घामो होई के बाटे, अब आज पैसा नहीं निकाले जा। बिहान जब जौन निकाले, हमरे कौनो में बाटे पैसवा, अब ऐसे कतौ जाई वही ना। चली देखी मार बकरिया का करते, बटोरे झारे हैं कि नहीं। एक तो बड़की कुछ करबो ना करत, दिन भर घुमंडा मारत रही। छोटकी बेचारी हमार करत करत थक जात है एकदम। हमार सेवा सत्कार करत है, पानी दाना मांग लिया दौड़ा दे। बड़की मार तो कुछ ना सुनत। चलते बकरिया देखी मार का करत है। जो रखा लिया बटोर देते। अरे अम्मा, तू का करत हई? अब तू दोनों जने घरे में रात गए, हम कहलिए बकरिया के तरह दे बटोर देई। रहा दे, हम बाटी बटोर टोले में, तू रहा दे करे के, तू जा आराम करा, हम बाटी ना बटोर झाले बछड़िया लगा। जा तू, हम बाटी ना, तू का टेंशन ले तू। हमरे बड़ी टेंशन होई गई, तने मान पैसा बूढ़ा का आइ गए। अभी मुझसे ज्यादा छोटकी को बांट के देंगे। ओके बांट के देवे ना दे, चलते हम कुल काम कर ले, बुढ़िया के मीजा खून, बुढ़िया के अपने बस में कर ले खुद है। बुढ़िया हमार उसको तनी मनी मानत है और बस में कर ले, तो बुढ़िया हमार खुदे कुल हमें दे दे। बताई देह में बन्ने पिरात है, तो बुढ़ौती शरीर बाटे, ये चुरत बा बन्ने जौन ह, बन्ने पिरात बाटे। काम मान आता गोड़ा दबाई तन की हम। सुत तू काहे का उठत हो? सुता, सुता हम दबाई दे, सुता। सुता। तोहर गोड़ा काहे पिरात बाटे? तेल लगा दी, अच्छा रहा जैसे दबा दे सही। फल, तोहर पिरात बाटे। हाँ, दुल्हनिया कब्बस त पिरात रहा, तई दबाई देबी त आराम हो जाई। कब्बस दबावत है अम्मा, आराम होई कि ना? हाँ, आराम होई, अब तू जा। आराम होई गई? हाँ, आराम हो जाई गई। अम्मा और काम करे, तनी बस उतना हाँ, जा, जा। चलो ठीक है। का बात बाटइ है, आजकल बड़की पतोहिया बहुत मानत बाटइ है, कौनो चीज बिने मांगे लिया के दे देत बा। हाँ? अउ बहुत सेवा पानी करत बाटइ है, ऐसा ही हमरे ऊपर बहुत मेहरबानी भइल बा। चली घर में देखी का करत। तनी अपने मम्मी के यहाँ फोन लगाई तो तनी वो खुशखबरी दे दे रची। घंटी तो जात बा। हेलो अम्मा, हाँ ठीक हऊ? हाँ अम्मा ठीक है, जानत हऊ आज हम बहुत खुश है। हमरे बूढ़ा के पिलसी ना है अम्मा, 50 लाख। हाँ हाँ अम्मा, 50 लाख रुपया बुढ़िया के बा ना, वही के मारे बूढ़ा के सेवा करत है। कहीं बुढ़िया हमें 20-30 लाख रुपया दे देत ना, तब एक ठे भैया गाड़ी निकरवाए दे, एक ठे अपने घर बनवा ले, तो कुछ पैसा तोके दे देत अम्मा। लेकिन आशा बा बुढ़िया हमार हमें देई। हाँ, काहे ना ते ना, कुछ पैसा उठे का करिए, हमने दी है वैसे, लेकिन हम सेवा ढेर करते हैं, हमें दी है, हम जानत है। ठीक बा, मैं रखत हई ना। हाँ, पैसे देंगे तब लेके आई, तब भैया गाड़ी करवाई, तो हम तो अपने घर बनवाई तब। ठीक बा, रखत हई। ये देखा ला, ये सुन ही ले हे रही हमरे पेंशनिया के बारे में। हाँ? तबे ते ही हमार सेवा पानी करेला, जौन हउ हाथे झाड़ू छोड़ ले, बटोरे बिना कतौ पानी ले, तेल जौन हउ गइल लेके गोड़ मले लाग रही मुरी मैया। इसी बढ़िया से हमार छोटकी ठीक बाटे, ना त पक्के सुनत हो। ए छोटकी, छोटकी। का अम्मा? यहाँ आवा, बैठा यहीं। का बुलावत हो? बुलावत रहे यार, खतवा में हमरे पेंशन आइ बा। हाँ, कितना? अरे, जौन हो 50 लाख आइ बा। 50 लाख आए बाटे? हाँ यार, पेंशनिया जौन हो, हम सोचत है कुल तोही दे दे, ठीक रहत है। नाही अम्मा, हमें मत दा, कुल हमें काहे देबू, दीदियो तो हईन। हम कहे जौन हो कुल तोही दे दे, तो ठीक रहत है। नाही, कुल हमें मत दा, घर दुआर देखा अथुआ हो बाटे, वे पलेस्तर करावे क हो, पलेस्तर उलेस्तर कराए दा, और ऐसन मत करा दीदी, कितना तकलीफ होई। और हमें वैसे भी उतना हम का करब पैसा कौड़ी, घर दुआर बनाए दा, और जौन बची तब बराबर बांट के दे दू। हम कहे दोनों जने के जौन हो आधा आधा दे दे तो ठीक रहत है। हाँ, जब घर दुआर बनवावे से जौन बची तब दे दू आधा आधा। चला ठीक बा, घर दुआर बनवा ले, बची देब ना बची ना देबे। हाँ, नाहीं तो अम्मा केहू को, हमहू के जिन दू, दीदियो के जिन दू, तू अपने अकाउंट में रखे रहू। जाना तू बड़ छोटका? हाँ अम्मा। ऐसा ही जौन तोहरे बड़के दीदी है ना, बड़की पतोहियो। हाँ? हमें लगा तुम्हार पैसा सुन ले रही है। और तब आई के जौन हमरे हाथे झाड़ू है, कुल छोड़ के काम करे लागत है। हाँ। वही लाली से उ कमवा करत बा, तो नाते तो कहे तुम्हार पैसा दे दी तो ठीक रहते कुल। एक काम करा अम्मा, जब वही के लालच में करत है ना, तू जिन हमें दे, जिन उन्हें दे। हाँ। तू अपने अकाउंट में रखे रहा, कम से कम वही के लालच तोहार सेवा सत्कार बुढ़ौती में तो करिहैं। सही कहत है। हमहू करब, उन्हों करिहैं, ठीक है? ठीक बा, ठीक बा। हाँ, केहू दवा मत, अपने अकाउंट में रहे दे। ठीक है भाई। कितनी अच्छी पतोह हमार छोटकी बा, बतावा। अउ बड़की, ई त हमार पैसा के बारे सुन लिहस, हम ई दफा के सुने, अपने भाई की गाड़ी खरीदे बिना कहत बा, अपना घर बनवावे कहत बा, अउ अपना का का बनवावे कहत बा। हमार छोटकी कितना समझदार बा, कहत मम्मी रहे दा, घर दुआर बनवावे के बा, ई काम कर, दुनिया का सबसे लाख दर्जन हमार छोटकी बा, बड़की से लाख दर्जन हमार छोटकी बा। उ खाली लालच भर काम करत है, ओकरे अंदर लालच बा, बाकी हमरे छोटकी के लालच ना बाटे। बहुत बढ़िया बा हमार छोटकी। ए बड़की। का अम्मा? जौन हमार पेंशनिया आए रहा ना, पैसवा ना, जौन उ छोटकी के खतवा में डाल दिए, अकाउंटवा में। उ हमें समझदार लागत रही है, उ ना तो ओकरे खतवा में डाल दिए। का हम पागल है क्या? नहीं, पागल ना है। तोहर इतना हम सेवा पानी करे है और तू वही खतम कुल डाल दू है। देख ला बूढ़ा के दुइया के कई दिन में इतना हम बढ़िया से उनका मीजे, खूने, तेल, पानी कुल हम करत है और पैसा ओकरे खाता में भेज दीन है। बूढ़ा बना। वही छोटकी के मानू जा, तोहर बुढ़ाई में पार करी, हम तो कुछ नहीं कर पाए। बतावा, हम लालच के मारे कुल काम इनकर करत रहे, मीजत रहे, खूनत रहे, खाना पानी बनाए बना देत रहे, इनकर इतना सेवा करत रहे, सोचे मिल जाई बुढ़िया में दी है। सही कहा बा, लेकिन ना केहू केहू को उतना बुढ़िया हम ललचाइन खुदे रहे, हमें खुद ही ना करे के चाहत रहा। लालच सबसे खराब चीज है। सही कहा, लालच बुरी बला है तो सही है। हमार बुढ़िया हमें पागल बनाए दिहस एकदम से।